तोहार सब कोनो सपना उपना बा? बहुत बड़ा सपना बाटे। का लेके बा? जैसे हमका साइकिल लेके बा कि भाई साहब। का बताई भाई, अब की फंस गया जाए के, नाहीं तो ईंटा ऊंटा हमका ना धक्का लगावे पड़त, जानता भैया। का बताई दोस्तवा, लइया सार फंसाए देस हमका, और जानता बहुत बढ़िया काम रहा, लेकिन फंसाइन देस, का बताई। कौन काम रहा, हमहू बतावा हो। काम के बात छोड़ा राजू, ने हियाँ से लियाई गएन। हाँ। कहन बहुत बढ़िया काम बाटे। तब? हुआँ ले गए रहा, सोचे खाना पीना ना पूछत रहा सारे आज। कौन सार गए रहा भैया? हम गए रहे भैया रतलाम, जाने? कहाँ बाटे ई? बहुत दूर बा। हाँ। गए भाई साहब, लियाए गए हुआँ हमका। हाँ। राजू, लियाए गए के बाद ना पता ही लाग सारे कहाँ भाग गऊ। के? अरे फराड ही रहा, जान ला, और का बताई अब। फराड रहा? हाँ, जवन काम रहा ना, हाँ। मार गोली देहस कि चला, ई बा, ऊ बा, 20,000 पेमेंट बाटे। राजू हुआँ गए, पता ही लाग कि के कहाँ बा। मतलब तोका फंसाए देहस? फंसाए का रहा, भाग गया, का करी भैया। भैया, तू कैसे आया हुआँ से? आवे के जिन पूछा भैया, कैसे हम आए जानता है? हाँ। मांगत की आवे के पड़ा हमका हो। का मांगत रहे? अरे राजू, भीख यार भाई साहब, भीख मांगत की हमका आवे के पड़ा, तब जाए के हम ये पहुँचे ही। भीख मांगत मतलब आए रहा तू हुआँ से? हाँ भैया, जाना भैया। हाँ। अगर कभो जिंदगी में हाँ। परदेस जाया, तो कौनो सारे फराडे के चक्कर में जिन पड़ा तू। काहे के? जैसे हम फंस गए ना, वैसे तू फंस जाबे। तो चूतिए है जौन फंस गए। इहो सही कहा था, मान ले। चला ठीक बा भैया जाने। हाँ। तू चला अपन खाद गोलिया ले, हम चली ईंटा चार ठी बधाई ले। हाँ। हम तो फंसा ही है, लेकिन तू जिन फंसा कौनो फराड के चक्कर में, ठीक है? चूतिए है। कह ले भैया, कह ले। ए, कवन तेलवा मलेलू कमरियाई में, कमरियाई में हो, कमरियाई में, कवन तेलवा मलेलू कमरियाई में। ये यार गाना बड़ा तेज गावत बा यार, कमरिया में। कवन तेलवा मलेलू कमरियाई में। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14, 15 पूर बाटे। काउ करता भैया तू? हम भैया ईंटे गिनते। के यहाँ तू हो? ईंटे गिनत है, कौनो काम हम नाहीं करते? नाहीं भैया, कौनो काम नाहीं करी। यार, इतनी हट्टी कट्टी शरीर लेके तू यार ईंटे गिनत है। अब का करी भैया, काम धंधा कौनो नाहीं ना, त ईंटे गिने। काम करबे? अरे भैया, बताओ तो करी थई राजू। बहुत मस्त काम है, जौन है, मेहनत अच्छे ना करे के बा। कुछ ना करे के बा। हाँ, हाँ। एक एक खदिए भरत है। खदिए भैया भरते ही हमरे घर के हैं। अच्छा। हाँ। एगो बेरोजगार है एकदम। दोनों जने वैसे ही भैया। हम बाटी तोका सब बेरोजगार अच्छो न रहे देब, ठीक है? काम इतना वीआईपी है, एकदम फॉर्मल ड्रेस मिले तोका, बस पहन के बैठे के बा। हे भैया, लगवा देता हो, हम दोनों जने की जिंदगी संवर जाते यार। हाथ होत जिन जोड़ा जानत है, काम हमार लगाओ, गारंटी है, करे तोहका बकवास केवल। हे साहब, चला चार पहिए बैठे तब। चला। चल। काम बहुत बढ़िया काम देवाओ। ठीक है, ठीक है। बैठा साहब, बैठा, बैठा साहब। बैठा खटियो पे। राजू, तुसे खटियो टियो एकदम गंधौरी, गंधौरी खटियो जौन आ धरे यार, कम से कम चार ठो कुर्सी लइया के धई दे करा। आपकी तरह हमहू हो जाम ना तो एकदम कुर्सी पे बैठे, बैठे। बतावत ही तोका। ए भैया, हियाँ आओ। भुईं कैसे बैठा था? अरे साहेब, सुबह हम ठीक है, भुइँये रहे थे हमका। भुईं जिन बैठा, हमार जान ला इंसल्ट करता है, तू ऊपर बैठा। अच्छा, ठीक है। जान ला, हम तू भाई भाई यही, ठीक है? हमार तो आप प्रेम व्यवहार बना रहे ना, तो बहुत जौन है ऊ होए। बैठ भैया, बैठा, बैठा, खटियो बैठा। ये के हैं आई हैं? अरे साहेब है ने, काम देवई हूँ। बैठी। ते हमका तुसे पहले ही बतावा, कवन काम करत है तू? हमसे? हाँ। हम तो देखते यहाँ ईंटा सरियाइत है। भैया, आप कौन काम करत हैं? हम तो देख रहा गोबर बहावत रहे यार। तुसे यार इतना बड़ा बड़ा होइ गया, यही उम्र में तोका सबके चार चक्का से घूमे के चाहिए, ठीक है? चार चक्का से? हाँ। काम हमरे लगे बा, करे के तोहका बा। अच्छा तो साहेब, कवन कमवा है? काम कुछ ना बे, ठीक है? तोका कुछ न करे के परे, तोका हम बतावत है, ठीक है? जैसन कि कंपनी में तोहार जब एंट्री होए, जौन है काम कुछ ना करे के बा। अरे कुछ तो करे इनको होए। कुछ ना मतलब कुछ ना, केवल कपड़ा पहन के बैठे के बा एक दरी बस। 18,000 सैलरी है। 18,000? 18,000? भैया, हम तो 18 देखे नाहीं बाटी। ये 18,000, ये एक दिन में 18,000 ही कंपनी से कमा सकत है, एक दिन में। एक दिन में? हाँ। अपनों से अब अपन सब खुल जाए। भैया, हमार सब तू लगवाइ दे। सिस्टम एमे के बतावा, कैसे का करे के बा, कैसे नाहीं करे के बा। सिस्टम पहले समझ ले। हाँ, समझावा। शुरुआत में हाँ। 18,000 तोहका जमा करे के पड़े कंपनी में। हमका? हाँ। हाँ। ई 18,000 जौन जमा करबा तू, हाँ। ई एक साल के लिए तोहका रूम भाड़ा, खर्चा, खुराकी सब फ्री रहे तोहार। अच्छा। ठीक है, एक साल तक कुछ ना लागे तोहका। हाँ। कमो का हुआ है? काम कुछ ना करे के बा। कहो बिना काम है के 18,000 देही? हाँ। यार। काम है वही है, घूमे के बा बस केवल, काम ना है कुछ। ते ऐसे ने हमको मिले टइया? ए टाई ना मिले। हाँ। एसी महंगी टाई तोहका मिले, एसी महंगी। अरे दादा रे। तो यार स्कूले वाली लागत वैसे। स्कूले वाली ना होए भैया हो, जानत है, तोहर सब कोनो सपना उपना बा? बहुत बड़ा सपना बाटे। का लेके बा? जैसे हमका साइकिल लेके बा कि भाई साहब। छोटा आदमी छोटी सोच। तू यार साइकिल के तोहार सपना है? बहुत बड़ा। साइकिल 2 दिन में मिल जाए तोका, 2 दिन में। 2 दिन में? हाँ, 12 मंजिले घर तू एक साल में बनवाए सकत है, जौन अनादर कंपनी में हाँ। तू 5 साल काम के बाद न कर पउबे। कहो इतना प्रॉफिट बा एमे? बहुत प्रॉफिट बा। हमहू कुछ मिले? ए कहता हमहू कुछ मिले। एनहू के मिले के चाही कुछ ना। अरे, महू लेब, हम नोकिया मोबाइल लेब शादी वाली। देखा, नोकिए के और का? एक दिन में ले लेबा। देखा भैया, अब तोका सही रूल समझावत ही तोका सबके, एक कंपनी के रूल। हाँ, समझावा, समझावा। ठीक है, जैसन तुसे दिल्ली बम्बई कमाए गया, हाँ। ठीक है ना, कितना कमात है? 15,000? 15,000 मान चला। 15,000 ना? हाँ। 15,000 में तू 4,000 खुराकी धइले तोहार, हाँ। ना? बची 11,000। 5,000 मेहरारू दइ दे, बची 5,000। 5,000 में तोहार जिंदगी ना पार होइ पाए। कहाँ पार होत बा, देखत तहा? हाँ, तो इस कंपनी में अगर तू काम करबे ना, इस कंपनी में ना, तो जौन है, तोहार ओहदा बढ़त चला जाए, ठीक है? पहले 18,000, शुरुआत में आपको 18,000 सैलरी मिलेगी, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। धीरे से, धीरे धीरे 1 लाख, फिर 20 लाख, फिर 25 लाख। ई राजू, हमका मनई जोड़े वाला तो नाहीं लागत बा। मनई जोड़े वाला काम ना होए। ऐसे ना यार, एक जने लिया के रहन भैया यार, कहन जौन है तोका सब कुछ मिले, हुआँ लिया गए राजू, फंसाए देहन भैया। नेटवर्क मार्केटिंग समझत हा का तुसे? वैसे लागता है हमका कुछ। हमसे नेटवर्क मार, यस, देखा, SHPL के टाई है। यह वैसे कंपनी रही भैया कि ऐसे नमो कुछ, हाँ, ग्लोबल। ग्लोबल। हाँ, ग्लोबल कंपनी रही भैया, वही में गए रहे हैं। ग्लोबल कंपनी में रहे? हाँ, हाँ, हाँ। भाई रहे। वही कंपनी रही। अरे, फंस गए रहा, खूब तगड़ा फंसा रहा होबे ना। फंसे के बाद छोरा आइन नाहीं पावत रहे। खाना पीना ना देत रहा वहीं। तब देखा था झुरा के राठा हो गया ही। अरे यार, एकदम भीख मांगत आवे हैं। काम करे के बा? अरे राजू, करे के था ये बे। तो पैसा जलावा 18,000, बढ़िया काम हम देवाब, गारंटी हमारा है। चला। देवाई देबा ना? हाँ। ए, हम हो चली? काहे के ना चलबे, तू चलबे। 18 दूनी 29, चला पैसा लाई के इनका दे। चला, चलाओ चली, इंतजाम लगवाइन दे। जा भैया, कब बैठा, हम ठीक बा, चला जा, जाई। जात है। अरे बैठा, आवत है पैसा। यहीं रहा, आवत है जल्दी से। चल, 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 जल्दी चल, चल, लेके आओ पैसा। देख, अटैची में धरे पैसा। अरे यहीं थामत का करी, दोसवा भाग गया। यार, आधा घंटा होई कारण कहाँ गएन? लावा साहब के बताई देई फोन कई के, कहाँ मनई मिल गया। हाँ, दुई ठे। हाँ सर, हाँ, हाँ। हेलो, हाँ सर। हाँ सर, हाँ। दो आदमी मिले हैं। अरे जुड़ जाएंगे कल तक, कोई सी बात नहीं है। अरे साहब, बात सुनिए, वो लोग, एक आदमी बोल रहा था कि मैं ग्लोबल कंपनी में गया था। ग्लोबल कंपनी अपनी ही तो है। हाँ, हाँ। अरे दोनों लोग 18-18 हज़ार सैलरी बता दिए हैं उन लोगों को, 18 हज़ार जमा कर ले रहा हूँ, तो कल ही उन लोगों को ट्रेन पकड़ा दूंगा, ठीक है? दोनों को, हाँ, हाँ, कल, कल ही, कल। अरे, कल से परसों नहीं होगा, ऐसी बात नहीं। हाँ। अरे, इन लोगों को क्या पता है जो है, क्या है। इन लोगों से काम करने से मतलब, गंवार आदमी, समझ रहे हो ना? अरे, देहात में, हाँ, चलिए, ठीक है, हम कल ही इन लोगों को ट्रेन पकड़ा देंगे, कोई बात नहीं। चलिए, ठीक है, ठीक है। का कहत रहा होई, के फोन कर रहा है? अरे, उ साहेब फोन के रहे ना, हाँ। मतलब जौन है, पूछत रहन कुछ, पैसो लावा। अरे, लाए रही, पैसवा? लाए रही। हाँ। पैसवा दे देत, लेकिन हम एक्कै आवाज सुने के देखे, साहेब कहत रहन ग्लोबल कंपनी है। ग्लोबल मतलब बतावत रहे उनका, ऐसे हुन जाए फंसा रहे हैं। अच्छा, अच्छा, हाँ। बता, तू बतावत रहे, हाँ? हम बतावत रहे। अच्छा, तहार कौन कंपनी है? हमार? हाँ। हमार SHPL है। SPCL company तो ना होय भैया तोहार? भैया, SHPL ही कंपनी है, ठीक है। हम सब सुन लीन है भैया जाने, तू यहाँ फ्रॉड बनई। अब जो नहीं बतलात रहा ना, हाँ। वो सब हमसे पिछवा सुनत रहे। खड़ा हो जा, खड़ा हो जा। खड़ा हो तो बताई आज। केस भैया हमका उठाए ले है। बेगवा उतार इनकर बेगवा। बेगवा कहाँ बा? या बे टांगे हैं, उतार। ए भैया, बेगवा काहे के उतारत है यार? अरे छोड़ बे बेगवा। यार भैया, हम फंसावे वाले ना हो यार। ए साहेब, अब होए तोहार कुटाई, समझा? कुटाई होए? तो टकला है न हो? मार देखा, टोपी निकाल लेन, अब कैसन जाब घरे हम? अबे रुका रहा, सब निकरे तोहार। ई का करता भैया? जाने, तोहरे की नाई, जूता पहिर के, बेल्ट लगाए, पैंट पहिर के, बुशर्ट पहिर के, सोंडा बनवाए के, ऐसे पेले चला आवत रहेन हैं। हमहीं से ओनहु मिले रहेन हैं। लियाई गएन, फंसाए देन सरऊ हमका लइ जाए के। हम फंसाए तो ना भैया। तू फंसौते ना तो का हमका सब कुछ लइ जाबा, हुआँ प्रधानमंत्री बनौबे हो? अरे भैया, जौन हम फंसावे वाले ना होई, जानता है, हमका छोड़ दा, जानता है। छोड़ देई? हाँ, अब छोड़ दा हम। अब तो मैं तुमको नहीं छोड़ूंगी भैया। मार सारे के मार, बहुत पैसा लूटे बा, मार, हे मार, भैया। मार, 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 हे भैया, बेल्ट यार। निकाल, बेल्ट निकाल, बेल्ट निकाल, बेल्ट निकाल, निकाल, बेल्ट निकाल, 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 निकाल। ये उसे का मांग लीन बेल्ट वो? अरे, ई सब हमरे तोहरे पैसा के लीन बा। निकाल, निकाल। बहुत बेइज्जती कइ दे। बेइज्जती ना, अबे जुतवा निकाल ले, चड्ढी बेइज्जत होगा। अरे, कितना तेरे पैसा लूटा था तू, हो क्या? पैसा ना लूटे भैया, तुसे गलत, बात सुना, तुसे गलत समझता है। गलत? हम नेटवर्क मार्केटिंग वाले ना होई। मैं नेटवर्क को नेटरी बना दूंगा, समझा? हम बहुत जने कैसे देखे, चूतिया बना के फंसाए हैं। तोका सबको नौकरी ना करे, हम जान के ना, तोका सबको बहुत तगड़ी नौकरी देवाई। एकरे झांसा मारे जिन्ना फिर फंसा दे। मार, मार, उलाट के मार, उलाट। 50,000 सैलरी देवाओ, चले खोए तबे मौका बा। वो देखा, वो 50,000। मार, मार। भाग, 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 जल्दी भाग, ये। झोला, झोला, हट, हट, भाग। रुक, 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 रुक। का भा? अरे रुक बे, पकड़ बेल्ट वेल्ट पकड़। देख हम निक लागत ही। एकदम लगा दिवाकर लागत है। अब सुन हमार बात। हाँ। ई सार आए रहा मनई चूतिया बनावत रहा, अब हम तो चल मेहरारू चूतिया बनाई। मेहरारू के? और का? तोहरे? हमरे ना, पूरे संसार में मेहरारू चूतिया बनाई कि जब तक ई बैग न भर जाए, लौटब ना। ये का समझे न, इतना देर पढ़ावत रहेन जौन ना, वह हम सीखत रहे। ओ हो हो हो। क्या समझते हो तुम? चल। आ जाइए हम तो फिर ना।